कच्चा। अरे बाबू, का बताई, उनरे जौन रहे नहीं दोनों मिला, प्रधनवा और संजय ददवा, कल्लू भैया अगर बहुत बुरा मारिस, कुल बहुत बुरा झगड़ा हो अरे यार, हम जानत रहेन होइ जाई लफड़ा, नहीं, दोस्त रहे। मैं तो दादा खुद था। तुम दादा था, मैं दादा हूँ और दादा रहूँगा। यार मेरे भाई, मैं मुंबई से आया हूँ यार, कोई मेरे भाई को हरा दिया है प्रधानी में। मेरा भाई ना दबंग प्रधान था, उसे कौन हरा दिया यार? चलो देखते हैं कौन है साला जो मेरे भाई को प्रधानी से हरा दिया है। और देखते हैं कौन है मेरा, जो मेरे भाई को कौन साला हरा दिया है। साले को दाग देंगे उसी जगह पर गोली से, AK-47 से उड़ा देंगे साले को। हाँ। तुम्हारे प्रधान भाई को संजय दादा ने हरा दिया है। एक घर का है वो। कहाँ का रहने वाला है? वो जो रेहरा से जाओ, बंगलवा पे वो रहता है। चलो साले को, चलो साले को देखते हैं। भैया, एक बहुत बड़ा डॉन है, चली प्रधान को बताई। का प्रधान जी, का इतना उदास बैठा हो यार? कुछ ना, वैसे बैठा रहे। अरे यार, जैसे उदास दिखात हो, तोहार मर्दे भाई आइ गा, इतना बड़ा डॉन है, तू ऐसे उदास रहबो यार? कौन भाई यार? ये मर्दे भुलाइ गो कलुआ का? अच्छा, हमार कल्लू दादा भाई। तो कल्लू दादा के मार्क्स में इतना तोरे संगरी मर्दे रहत हो तू, तू अपने कल्लू दादा के भुलाइ गयो यार। तू सोचे वो का समझी आयो? पहुँचावत है। आइ गे मर्दे, गाँव में है। गाँव में है? हाँ यार। तब तो ये जौन संजय दादा विधायक बना है ना, हाँ। ओकर जौन वो का रे? जौन हाल करवावा जाई ना, हाँ। कि फिर उहे सोची। अकियल काफी है कल्लू दादा। और हमार भेवा जौन मेर है ना कि दबंग है, मारी सबके। ना यार, हे, हम गए रहे यार, देखे वैसे खड़ा रहे। अरे, एक मिनट इतना मारत रहे यार, खड़ा होके। अरे, हम डराइ गए। हमार भेवा ना? अरे यार, एक मिनट मारत, हम डराइ तुरंत भाग गए तोहरे लगा। हाँ, तो हम कहन ला चली प्रधान जी के बताई। बहुत डेंजर ये मारे संजय दादा। अरे, हम संजय दादा से कुछ बताओ ना कि सोचन कि आई कहियो मार भेवा, तब उनसे हम अगर संजय दादा के बता दे तो कौनो वो सार व्यवस्था टाइट रखता है। हम तो कही थे लाओ सारे वो का भैवा के ले चलो कल्लू दादा का, और जौन तुम्हें करो के करवा ले जा प्रधान जी। अबहीं थोड़ा शांति रहो। हाँ? हमार भेवा मैं लगावे तब पूरा बात बताई। आई। तब विधायक के जौन है। अच्छा। नाई गाँव में कौन पता उते हुए, गाँव में रहा ना, होइ सके उते हुए। फिर चलो देखा जाए अब, फिर एकरा में और तो मतलब व्यवस्था व्यवस्था टाइट है ना? बहुत बढ़िया। होइ सके उते हुए यार, कहाँ गाँव में। का भैया? अरे बाप। कल्लू दादा, का हाल है? ठीक है भैया, आइए ना। का हाल है? ठीक है। बढ़िया यार, से आए हो ना? लागत, मरिहे वरिहे तो ना यार। सुने ना कि तुम्हें प्रधान को अरे मरिहे ना, टेंशन ना। हाँ यार, एक मिला है, जो हमरे खिलाफ विधायक ही जीत गए। अरे भैया। संजय दादा। अरे यार, गुस्सा ताकत है। अरे, मार हाँ, संजय दादा, संजय दादा। उन्हीं हुए? संजय दादा, हाँ। चलो साले को उड़ा के वहीं से आते हैं। अरे यार, उड़ाना नहीं है यार, उसके पास भी जानते नहीं हो, पुलिस वुलिस उसके पास भी बहुत है। अरे साले, हम लोगों से ज्यादा कौन है? चलो देखते हैं, चलो आओ। यार, ये बहुत ज्यादा गरमा रहा है। नॉर्मल में उसको साले को ठुकाना है। मतलब एकदम आराम से, कोई जान वान ना पाए। ठीक है, चलो। लेकिन चलो मिलते हैं साले से ना। हाँ, मिलना है। चलो आओ। चलो। अरे का करी, प्रधनवा तरफ से है तो वो पैसा वैसा दे देते हैं। संजय दादा तो यार वो कुछ ज्यादा देते हैं यार, और पैसा वैसा तो दे देते हैं। और चली उन्हें कुछ बताई ना तो कहूँ शक वक करे। और लाओ चली संजय दादा के लगे। नमस्कार संजय दादा। हाँ, नमस्कार। अरे यार, तुम्हें एक ठो बात बतावे के रहा, उ जो कौन बात है हो? अरे तू चौंक जाबो मर्दे। अरे ऐसा कैसे चौंक जाबे हम? सुनबो बतिया? हमसे बढ़ के हका तोहर बतिया? बढ़ के ना है, आप बहुत हो, मतलब जौन प्रधनवा ना रहता, दुश्मनी बहुत चला था प्रधनवा से। हाँ, अरे एक ठो तुम्हें बताइस ना है ना, प्रधनवा का एक ठो भाई है बहुत। अरे बड़ी डेंजर, माँ कसम बड़ी डेंजर है यार। प्रधनवा का भाई है, नमवा का है? कल्लू दादा। तू फेल करे। अंडू पांडू दादा बनाए हो का तू? ओ अंडू पांडू, ओकर जाए पहले गयन मर्द गउम गयन घूमे ना। हाँ। अरे, एक ठो लड़का केतना बुरा मारे है ना, ऐसा छुरिया लिया रहा, ऐसा कहीं का हथवा काटे वाला रहा, लेकिन का हो तो प्रधनवा आके बचा लिस तनी भर। नहीं तो अबली को का तो मार दिया। तो कुछ प्लान व्लान बनाया, हमें तो लागत है तुम्हें टपकाई दिया एक दो दिन में। हमें टपकाई दी है? ऐसा हमें लागत है, इंद्रे बॉडी विधायक होए। के वही मर्दे। अरे हम विधायक होए, हमरे लगा कितना पुलिस, सिक्योरिटी, कितना जने आवत जात है हमरे सामने के, तू हम आज हमारे इनसे ना निपट पइहैं, तब तू क्यों ई बॉडीगार्डवा ज्यादा गरमात है, ये खाद भरे खाना ओकरे। बॉडीगार्ड है तो बॉडीगार्ड मन के रहो, ठीक है? वो करे ये खाद भरे के ना है, सच में बताई थे। हाँ। जहाँ उंगलियां नचाई ना, जहाँ तू मर गयो, जहाँ हम खाली आदेश दिए बस। सारे गोलिये से मार दिए हम। कुछ ना तू कह पइबो। हाँ। ये मने डायलॉग ना मारो खाली। डायलॉग काहे ना मारी? कुछ सोचे वोचे। पावर है अपने पास ना। अरे यार, विधायक हैं, परस दादो रहन। मेन बात ये है ना, प्रधनों के हम संगरी रही थन। हाँ। दे देते खर्चा पानी। और तू प्रधनों के संगरी रहा तो गद्दारी फिर करत हो? गद्दारी नहीं मर्दे, तोहार छोटी छोटी बात बताई थी यार प्रधानवा क। मतलब देखो प्रधानवा क बतिया अच्छा, रहा मिला जुला सरकार। उहे, तोहरे में, मतलब तोहरे ही तरफ से। हाँ, लागत हमसे विधायकिया ज्यादा तू और ऊपर लेके जाबो। हाँ। अरे पनिया वनिया चलवाई दिहन यार, देखित है पियजियो उजिया कुल मशीनियो खराब होइ गए, बड़े कुल दिमाग खराब है, का करी? ए बा। हाँ बेटा। जौन प्रधनवा हमार पगड़वा नहीं रह रहा ना, वही भाई कल्लू दादा आए हैं। कल्लू दादा आए हैं? हाँ। तब तो झगड़ा ना होइ जाए उन्हन में, विधायकवा में। हाँ, लागत है कुछ ऐसे हुई। अरे, उन्हने जानत नाहीं है, वो बचपन, हम सबसे वो जनते हो बड़ा है उम्र में, बचपन में उन्हने दोस्त रहे, बहुत बड़ा हरामी दोनों हैं। अब दोनों लड़िहें तो आसपास गाँव सब मिट जाए, हमें तो वहीं जरूरी है जाए बतावे, दोस्त हुए, बहुत पक्का दोस्त है। और मारपीट होइ गए तो गड़बड़ होइ जाई। हाँ। चलो चलित है भैया। कल्लू दादा, ये संजय दादा हो जौन हमें हराइस। ये? हाँ। ये हुए बाबू, अरे प्रधानवा एकर भैया बड़ी डेंजर है भाई, कलुआ रे मुंबई डॉन। ये वो कलुआ का? तब ये का तो कल्लू दादा? अबे तू मुझे नहीं जानता, पूरा मुंबई पे राज करता हूँ, पूरे मुंबई पे कोई पुलिस वाला टच भी नहीं कर सकता। कितना पावरफुल आदमी हूँ, आधा मुंबई मेरे कब्जे में है। तुम्हारे कब्जे में? हमारे कब्जे में तो साला पूरा सिद्धार्थ नगर है। मेरा ये भाई एक कल्लू दादा, इसको कमजोर ना समझे इसने। अरे कमजोर संजय दादा के आगे कितने देखे, कितने आए, और मैं तो दादा खुद था। तुम दादा था, मैं दादा हूँ और दादा रहूंगा। हाँ, ये मेरा भाई दादा रहेगा हमेशा। ये दादा है ना, इसकी दादागिरी मैं अभी निकलवा देता हूँ साले को, एक चुटकी बजाते ही। फोन लगा रे। अभी 4 करोड़ रोक, मैं लगाता हूँ ना सर, तेरा तू मेरा बॉडीगार्ड है, सीधा खड़ा रहे पहले। अच्छा, सॉरी, सॉरी, सॉरी। इन लोगों के आगे ना, मेरे को नहीं जानते। हाँ, तू लगा। तू लगा ले, जहाँ तेरे को फोन लगाना है, लगा ले, बुला ले फोर्स जिसको बुलाना है। अरे, बुला ले, बुला ले, बुला ले, जिसको बुलाना है। मुंबई का सुपर हीरो। अगर ये एक फोन अभी तो पर विधायकी हार गया। अरे भाई का जानता रे? हाँ रे, प्रधान रहे हो ना, विधायकियो हार गए हो, ठीक है? अबे चुप। जेलियो में कराई दे, ठीक है? ए, ए, खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। ए, ए, पावर। अरे यार, चलो देखो, कहूँ झगड़ा ना कइले, उन्हें बचपन के दोस्त रहे। अरे चच्चा, अरे बाऊ का बताई, उन्हरे जौन रहे नहीं दोनों मिला, प्रधनवा और संजय ददवा, कल्लू भैया का बहुत बुरा मारिस, कुल बहुत बुरा झगड़ा हो अरे गया। यार, हम जानत रहेन होइ जाई लफड़ा, उन्हें दोस्त रहे। जल्दी चलो। हाँ, चलो। अरे का हुआ था? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हे, चुप, हे, हे, चुप। ऐसा है, तोहरे चिन्हत नाहीं हो भाई, ई और तू बचपन में खेलत रहे चड्ढी पहिर पहिर, हम तब्बे जानी थे, दुआ सो गले मिलो, पहचाने कोशिश करो एक दूसरे। ए, रुको, हमार भाई एकर दोस्त कैसे? अरे रहा भैया, तू नाहीं जानत हो, तू पैदा ही नाहीं भय रहे हो तू। का रहा बचपन में इनके? एक लालमन नाव रहा, तहार तिलकुल नाव रहा, भुलाई गए, विधायक होइ गए। लालमन के बारे में बता, नहीं बता। नहीं, बारे बता दो। नहीं तो नहीं हुआ। अरे कितना पक्का मित्र है, याद करें। यार, यार, गले मिल गया। अरे यार, अरे यार, कहाँ रहे यार, भाई? अरे यार, अरे यार, भैया, अगर हमारी कॉमेडी पसंद आई हो, अवधी भाषा में बनाते हैं, तो लाइक करो, सब्सक्राइब करो और इसके नीचे देखो, ये वीडियो प्ले करो, इसमें भी मज़ेदार कॉमेडी है। लो, सब्बू भाई से बोलो।